हमार एक बहिन आवत, एक हमरे बहिन बा, लेब देब, लेवे देवे के नाते नदी गाड़ू पीछे पीछे चला गए। जेठउत है नून। तो उन बतावा। चला गए तो का करिए अब हम? मेहर मउगा हो, मेहर मउगा नदी गाड़ा। हाँ, तो एक हफ्ता से जाके मेहरी के साथे बैठा बाटे, बताओ ससुरारी ओकर लाज ना लागत। आर रान परोसी गरियौते होइहैं कि बतावा, ई दमाद हउए। कैसा तोरे, घबरात है यार हाँ, ना? तोरे माई बहुत दिन हो देखे रे। यही बदे तू उधाने बाटे हमरे माई देखे बदे। अरे पगलानी का रे, अरे हुई बहाने जाब तनी बनइहे मुर्गा मीट तनी जरवा खाए पी जाई और गड़प्पा मार यही का करी। अरे तू हो बुढ़ऊ बुढ़ाई गई, तू सोच आइला। मार भगवान बरस के एकदम रोड एक तो नाई बाटे गाँव में, एकदम खराब करे बाटे, जहाँ देखा तहाँ बिदबिदान बाटे, एकदम देख के एकदम घिन बरत हो, काउ बताई। नैहरे इतना शान से डोलत रहे पक्का पे, यहाँ जब से आए बाटी कचड़ पट्टी में तब से जैसे नरक भवा एकदम, काउ बताई। एक्खे हमार बुढ़िया बाटे, भतार कटनी, भेज देहेस जेठान के हमरे, लुगरा लइके ओन गई नैहरे राखी बान्हे एक हफ्ता अगमय। बतावा, हम्मे जाए के भय त कहत हइन घरा रोटिया पनिया के बनाई, के करी? इनके हमरे बिदा इनके हमेशा अथुआ भा रहत है। इन हम्मे ना सोचतिन कि हम कतौ जाई आई, खाली इन्हें पोई पीसी ही खियाई, इन मोटाए मोटाए हाथी होए। और हम चलिए इनके होश चेत नाय बाटे, बतावा। चार ठे गदेली गदेला अपन छोड़ के चली गई मटकत के पर्स टांग के। लाज शरम ना लाग कि केकरे भरोसे हम गदेली गदेला छोड़ के जात बाटी। हमरे त एक्कौ बटबै ना करेन, काउ कहबै करी, तबो बनवे खियावे के पड़त बाटे। आपन त आपन दूसरौ के चला करा। एक त हमरे आदमी खुदे लड़का से बेहतर भा बाटे। लड़कौ केतना ओकरे बुद्धि ना बाटे कि हमार मेहरारू एतना करत बा, बनवत, खियावत, माजत, धोत, ओके कुछ दिन बिदा जाए देई, पहुँचाए देई। लेकिन जब उहे नदी गाड़ा हम्मे ना पूछत बा, ना हमार ध्यान देत बाटे, त ई हमार ससुई काव देखी, हमार जेठनिया काव देखी? ओकर भतार ओके ध्यान देत बाटे, तू अपन गई मटकत के एक हफ्ता अगवे से। जाम नैहरे चाहे जवन होइ जे, चली देखी कहाँ बाटिन बूढ़ा हमरे। देथिन पैसा कौड़ी, खाली कमाइए लेवे बिदा मुँह बाए रहथिन। कहाँ बा हथिया, चली देखी। अरे बहिनी, आवा तू राखी बान्हे, बा छोटकी ओके रोके है, तोहका बनाए खियाई, तू घबरा जिन, तू सबेरे चली आवा खाली बहिनी, तू खाली चली आवा बस, मिठाइयो के पैसा हम दे देब। हाँ, हाँ, काहे ना, बिटिया के मिठाइयो बिदा पैसा होई गे, जेठाने के जाए बिदा गाड़ी में पेट्रोल डरावे बिदा पैसा होई गे, हमरे बिदा त अटतै ना बा, जवन कि हमरे भतारे कमाई कुल बैंकी में धरत हउ, हर महीना सरकारी सर्विस के पैसा लेके आवत बाटेन, तबौ ना आटत बाटे। बतावा। झगड़ा लड़ाई जिन करा, हमार बिटिया आ जाई, राखी बांध ले, बिन नहीं तू चली जाऊ। यहाँ से लड़ा झगड़ा जिन। ओन कमाए कमाए धराए और का नाम से जाए नैहरे उड़ावे और यहाँ हम चली, तोहर बिटिया आवत हो तो हम देई ले विदाई करी उनहुक संती। हम न देबै लेबै, कुछ न विदाई करब। और देखे थे नदी गाड़ू कैसे राखी बनवावत हन। जब हम अपने भाई बाप के न जाए पावत है मिले जुले बिदा राखी बान्हे बिदा भाई के, तो ओन कैसे बनिहे? बनवाई थन के नदी गाड़ू का राखी। हाँ, का हबड़ात हऊ? हमें जाए द नैहरे इज्जत से, ना तब समझ लूहू। तै परसों चली जाई। परसों राखी बिटिया हम परसों जाए के अपने भैया के आरती उतारब का कि देखे जाबे? अरे 3 दिन राखी बन्हात है, 3 दिन। चुप रहा, हम जाब त जाब, पैसा देबू कि नाय भाड़ा किरावा? फिर हमसे लड़ाई आइ गे। का लड़ाई आइ गे? पैसा दा, हम जाब नैहरे। तोका परसों जाए के बा, परसों जाए के बा। परसों ना जाबे हम। ना जाबे जी, जे अपने मन के। जे अपने मन के, ऐसे बड़की त नाई कहा तू जे अपने मन के। हमें बिदा जे अपने मन के। बड़की तोरी में चल, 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 चल लड़त ना है। जात है नदी गाड़ू के लगे। देखी तो कैसे लियाए के जाते ना भगवती गाड़ू, उनके बतइबे करब आज। जब देखा तब हमसे लड़ते रहत है। ई इतनी मनबढ़ होई बा, हमारे ऐसे बन नहीं जानू भी आए के बा, हमार बेटउआ नालायक बा, बस हमार बेटवा नालायक बा, नाहीं ती हमार कपार टर्र टर्र सा सबेरे हमार करेजा खाए जाती बई। का राखी बान्हे जाई, हाथी लेवे जाई। यार ससुरी गंदी होई जात है बार बार, उज्जर तबई नाई लेवे के मन कहा। करिया रही हो तबो। मेहररुआ सारे करिया रहे के चाहत रहा, ज्यादा नजर वजर ना। गत रहा, कहा उजर की चामड़ी क हमें मेहरारू चाही। हाँ, तबई मिली है, नाश करत है। नाश करत है। का करे तइये चली आई। कहाँ जात है हो? उ चबिया का करे निकारी? कहाँ जात है, पहले ई बतावा। जात है हरदम बजारे। सजा रहत है, नई दुलहिन आ नई बिदा। जात है अपने बहिनी के लेवे का? जात है बजारे, तो तोरे बहिनी के यहाँ चलब ने। हमरे बहिनी के यहाँ का लेवे जाबा? आवत हैं तोहार बहिनी, जात है तू लेवे। काहे, जाबी ना का तैं अपने बहिनी के यहाँ? नैहरे चलब, उहीं बिदा आए हैं। हाँ। इज्जत से लियाए के चला, रक्षाबंधन आ, देखत है आज ना बिहान बाटबे करा। हाँ, बिहान बा, बिहान दिने दिन चलब। बिहान दिने दिन ना चलब, आज हमें लियाए के चला। केथा बिदा रुकत है तू? अरे आज जात है, ये बहिन जात है बजारे से साड़ी ओड़ी आने, साड़ी ओड़ी लेके आए, बहिनिये से राखी उखी बनवाई, तब चलब, चल। चूड़ी पहिने बिदा कहे चूड़ियार आए रहा, तो तोहरे जेबा में एक फुटी कौड़ी ना रहा हमरे बिदा। बहिनी बिदा रोकड़ा निकरे लाग, साड़ी बिदा उहा, हमरे ये बिदा एक ठे लुगरी तोहे महसर नाई भय, बहिनी बिदा साड़ी लेवे जात है नदी गड़ो, कैसे जाबा लेके बल, इज्जत से लिया के चला हमें नैहरे, और जब तक हम राखी अपने भाई के न बांधब, तब तक राखी तोहे बांधे न देबी, समझ लिहा। ना लिया के चला। और वैसे भी तोहर बहिन छुछमाछर बा, आए दिन झोला लेके पहुंची रहत है, और एक महीना, एक हफ्ता बीते पर जात नाई। हाँ, तब तहूँ जात है, उहे पूरा करे न। हम तो जाइत है, एक दिन, दुइ दिन रहब, चली आइब लइ दइ के। ओकर त अटबे ना करत, सोचत है, अब नदी गड़ू, तू ही बाटा, तू ही बाटा देवे लेवे बिदा। एक जने त गैन लियाए के मेहरई लड़का, उनके नाम सोच समझदारी बाटे कि हमार एक बहिन आवत, एक हमरे बहिन बा लेब देब, लेवे देवे के नाते नदी गाड़ू पीछे पीछे चला गएन। जेठऊ था नून, तो उन बतावा। चला गए तो का करी अब हम? मेहर मउगा हो, मेहर मउगा नदी गाड़ा। हाँ, तो एक हफ्ता से जाके मेहरी के साथे बैठा बाटे, बताओ ससुरारी ओकर लाज ना लागल। आर रान परोसी गरियौते होइहैं कि बतावा, ई दमाद हउए। हाँ, तो उहे कहत है, तबे तहूँ जिन चल पहिले से, नहीं तो हम चुप रहा, एक राती बिदा इज्जत होत हस, ठीक बा? हम ऐसा छुछमाछर नाई है जवन तोहे 10 दिन बिदा लिया चलत है, इज्जत से लिया चला ना। आज ना देख, बिहान चलब और ढेर पगले जिन। बहिनी के देवे लेवे के नाते नदी गाड़ू रुकत है ना, हम ना कहते तू अपने बहिनी के जिन दा, दा छुछमाछरिया के, लेकिन चला पहिले हम ले दे के आइब, उहे सड़िया जौन नैहरवा पाइब ना, उही में से एक दई देबै। अच्छा, का पैसा खर्चा करबा? उहे पैसवा हमें दई दा, हमार काने में टूटा बा, रोल गोल के लटका है, लाज नाई लागत है। टूटा बाटे, तोर कुल टूट गया है, चले, लेकिन देख, ओकर नया देब तो नया लइका आए। लिया चलबा कि नाय? और ना लिया। चल, तै बिहान जाए, बिहान सुबेरे चले। अबहिन हम जात हई बाजारे दे। लिया के ना चलबा अगर ना, त हम समझ लो दूसरे के साथे चली जाब, तोहरे बेइज्जती होई। हम अरे चलब। का हमार बेइज्जती होई रे? हम चलब। अरे? करे बौराई है का रे? हम चलब, हमें लिया के चला, हम कुछ जानित ना है। नैहरवा में जाए का कटहर छोलबी का? हाँ, छोलब, लेके आए, थोड़ से तोहरे माई बहिनी के दे देबै। लिया के चला ना आए त समझ ल फिर। देख जाब, अगर तोर बहिन से कुछ हो जाई गड़बड़, तो हमार दोस्तदारी ना। अरे नदी गाड़ू बजर छिनरे है, आवत है तोहर बहिन, ले लिहा चपका उनके अपने बहिनी से। हमारे बहिनी के जात है ना थुआ अगर करे। त लिया के चलत है एक दिन पहिले त का करब? लिया के चला, हम दिने दिन बांध के चली आई, रुकब ना। पैसा ना, पैसा ले होबी तबे चलब। नदी गाड़ू कहाँ जात रहा सड़िया आने? चला दे दे 100 रुपया तेले बिदा। चला इज्जत से काथ लिया के। चले भैया। बिना चिल्लाए, बिना झगड़ा करे सुनते ना है कौनो चीज। बौरा ये हऊ, चला। बुढ़ऊ अबे आई हैं, तो दुनो जने बतियाए। अरे का ये बुढ़िया कैसन बड़बड़ात है ये? हाँ? अरे बुढ़ऊ, पतोहिया चली गए। अरे कहाँ चली गई ये पतोहिया हमार? अपने नैहरवा। अरे का करे चली गई नैहरे रे? गए अपने भयवा के राखी बांधे हो। अरे तब तो सही बा, ये साल भर में सरवा रक्षाबंधन त्योहार आवत है, अगर उ चली गई बांधे तो का हो गया है? हाँ, तोहरो बतिया ठीक है। जाबी न का अपने नैहरवा? हाँ? नहीं बुढ़ऊ, तोहरो बतिया ठीक है बे। हाँ। सही है कहत है। एक काम कर, उन्हें गैन बांधे बिदा, चल हमनो चली बांधी आई। हाँ। तू बुढ़ऊ जैसा तोरे, बुढ़ात है ना। हाँ, तोरे माई बहुत दिन हो देखे रे। यही बजे तू धाने काटे हमरे माई देखे बजे। अरे पगलानी का जे, अरे वही बहाने जाब तनी बनइहे मुर्गा मीट तनी जरवा खाए पी जाई और गड़प्पा मार यही का करी। अरे तू बुढ़ऊ बुढ़ाई गई, तू सोच आइला। अरे जा में चल, अब हमें चली चल। अरे ये, अरे माई रे, कमरिया में सरवा चटक चाहिए भैया। अरे बाप रे बाप, हाँ। ई हमारे अरे भैया, ले, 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 ले। चलो।